हेलो, हाँ, कहाँ रही हो? अरे यार, तू बतुआतिउ नाहीं फोन कई के कबो, हम ना कई दी तो। अरे तुहसे बतुआए खातिर हमें काव काव करे के पड़त है कि काव तुहें बताई। यह देखो, सिवाने में आहे गन्ना के खेते में बतुआए खातिर। अरे काहे हो? कहूँ तो देख ना लिए, सब लखते रहत ही, जनते हो तीन तीन भौजाई ही हमरे, ना तो पकड़ के झोंटवा बीन लिहैं हमार। लेकिन तू तनिको टेंशन ना लिहो, बियाह करब तो हम तुहीं से करब। हे छोटकी बच्ची हे, तू कहाँ मोबाइल में गबर गबर छाटे हो, वो वीडियो कॉलिंग? अरे नाई बड़की भौजी, कहूँ नाई बतुआत उतुआत है, वो तो एक ठो वीडियो आए रहा व्हाट्सएप पे, वह देखत रहन। नाई नाई, चलो तू, चलो घरे चलो, हम चल के बूढ़ा से कही थे कि तू आग गन्ना खेत में कौन वीडियो देखत रही हो। हे भौजी हे, तहर हम गोड़वा धइली, लेकिन माई से ना कुछ कहियो भौजी, ना कुछ कहियो। अरे तू अपने वसरिया छोड़ा ले केहू के, बहुत भूजा लियो अपने वसरी वसरी पर। चलो हम बूढ़ा से कहब कि तोहर बिटिया कहाँ गुल खिलावत ही। हे बूढ़ा हे, वह देखो तोहर बिटिया कौन गुल खिलावत रही गन्ना खेते में। हे मोटकना हे, तनिक जबनिया अपन कंट्रोल कइके बोलियो। देख लियो पहिले तू कहाँ के कहियो हमरे बिटिया के, हमरे सोच समझ के बोलियो। हे बूढ़ा हे, हमरे ऊपर तनिको तू रुआब देखायो ना, एका बताई दियत है। अपन बिटिया रखाई ने पाए, चली ही दूसरे पर रुआब देखावे। पूछ लो गन्नवा खेतवा कैसे बतुआत रही, पूछो पहिले इनसे, पकड़ के लेके आए हैं, वही देखे ना अपने आँखी। हे सिमवा हे, पिछवा काहे खड़ी? यही आओ माई, यही आओ तू, यही आओ। कैसे बतुआत रही हो? कैसे कही सी मोटकनी? कैसे बतुआत रहे रे? तो बताओ, तो बताओ हमें। ए माई हे, हमें माफ कर दे, हमसे गलती हो गई, लेकिन हम तोहरे लोग के बताही वाली रहन, आ जाए बतौतन, लेकिन तब तक बड़की भौजी देख लियो, झूठो हमें उड़ा डारत ही। ए माई, हम सही में आ जाए बतौतन तुम्हें। हो देखो दादा, हम का तुम्हें झूठा उड़ावत है? रह जाओ तू, रह जाओ। अब ललकी दखिनहिया के बुला ले, उन्होंने उनका बताई दी, तब तुम्हें बताई थे हम। ए ललकी दखिनहिया, ललकी दखिनहिया, कहाँ बाटे रे भतार काटिन? हे आओ, हे आओ। का हुआ बड़की जिज्जी, का हुआ बुलावत हो? काहे इतना रिसौदी बाटी हो? अरे हउए देखा हउए, जौन एक जनी बैठ के बूढ़ा के लगा ढुकुर ढुकुर किहे हैं। अरे भतारा काटो गन्ना खेत में हाय हेलो बतुआत रहे, आए के वह बूढ़ा से कहि दिहन, तब से तुर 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 हमसे किहे हैं ये। बताओ, गलती करिहैं तो आके घरे बताइब नाई? अरे कैसे बतुआत रही हो बड़की जिज्जी? अरे बहिनी हमसे ना पूछो, या नहीं जाके पूछो वह बूढ़ा के लगा देखो परी हैं, जाओ नहीं पूछो कैसे बतुआत रही, पता नहीं कौन रहा दहिजरा का पूत। अरे ऐसा कहियो भागी जइहैं कौनो संगरी, तब बूढ़ा कहिहैं तोहरे लोग घर में रहि के का देखत रही, ना तो तोहरो लोग के जनाए दिहन हम। कहो सीमा बहिनी, कवन रहा गन्नवा खेतवा में, कैसे बतुआत रही बहिनी? देख लो माई, देख लो, बड़की भौजी हमें झूठो बदनाम के, हम आज बतावे वाले रहन तुहे। हम फेसबुक पे एक ठो लड़का से प्यार करीला और वही से बियाह करब। ना माई, चाहे कहो तुहे फोटोया उटोया कुल दिखाई दियो, बहुत नीक नीक कॉमेडी वीडियो बनावला, वही संगरी हमहू बनाई, तबे ढेर रुपया कमाब। चाहे देख लो, बहुत सुखी रहब माई, हमार बियाह वही से कराई दियो। अरे कुछ सुनी हो ललका जिज्जी हो, देखो दादा जमाना, फेसबुक पे प्यार किहे, बियाह करिहे, फिर वीडियो बनइहे दादा, नचिहे गइहे ये, यन्हे यतनो लाज शरम नाई रहि गया अपने लोग के। अरे तोहन चुप रहबे, आपन मुँह बंद करबे तब तो ना हमहू कुछ पूछब, मारे हो गबर गबर छाटे हो तब से सब जनी। ई बताओ सिमवा, तोरे कहे से हम बियाह कइ देब तोर? बताओ दादा, अरे उस वीडियो बनावत है तो वकर ले का करे, सब तो नाच कूद लिया ला। तो ऐसे नचनहा से बियाह कराई देब, तोरे सोचे रहे नीक घर देखब, एक्के बिटिया है, बढ़िया से लै दई के करब, और तू जाके प्यार कर बैठू हो फेसबुक पे, कहाँ बा ओकर दहिजरा के पूत के घर द्वार, बताओ हमें। अरे माई, हम घरा नाई जानी था, नाई देखे ओकर घर और, लेकिन फोटोया टोया कबो कार के संगरी खींच के लगाई, कबो बुलेट मोटरसाइकिल के संगरी खींच के लगाई, बहुत बढ़िया बढ़िया फोटो वोटो लगावला, हमें बहुत प्यार कराला। अब्बे बुलाई लेब ना तो अब्बे चला आई उ। यह झोंटवा पकड़ के तोहार बीन लेबे का हम बताई देत है, जौन तना तोहरे बात कही आवत बा। ये प्यार करा लियो, बियाह कहियन के मन का हम बियाह कराइब। तू ही हुआ बूढ़ा, तू ही। यानी कई मन तू ही बढ़ाई है, मोबाइल दे दे। कहन मोबाइल एक ठो दवाई दो नहियरे बतुआए के, झिनकुआ के दादा से बतुआए के रहा ला। लेकिन हमरे लोग का नाई लई दिहु, अपने बिटिया रानी दे दी। अरे ऑनलाइन पढ़ाई पढ़त रही, पढ़े तो नहीं पढ़ाई। अरे शुक्र करो पकड़ लिहन, नहीं तो चल देती ऐसे मुँह काला कई के। हे सिम्मा हे, तो भाग, भाग, गोड़ हमार छोड़ दे, भाग घर में भाग। अब आज के बाद तोहरे हाथे मोबाइल देख लिहन हम, तो तोहर हथवा काट लेबे का बताए देत है। अहे मोटकी लड़की, तोहन सुन ले, मोबाइल चलावत अन्हे देखे, तो मोबाइलिया छोड़ लिहा, पकड़ के झोंटवा नेवच लिहा इनका। इनका सही में बहुत मन बढ़ गया, हम कहन बेटिया हो पढ़ लिख लिया, कौनो काबिल हो जाए, लेकिन नहीं, इनका मन बढ़ गया। बस सही कहा थे, तोहन मोबाइलिया दे के अन्हे हम गलती कइ दिहन। बूढ़ा हम कुछ नहीं जानित, तू देखो तोहार बिटिया हुए, तू ही मन बढ़ाए हो, तू ही झेलो, कौनो काला काम करिहैं, तब पता चली तुहैं हम्मै का करे, हम तो चलत हई। अरे ललकी दखिनहिया, तोहन कहाँ चले रे? अरे जब बड़की जिज्जी चली गई तो हमरही लोग का कौन बस के बा कि इन्हें सम्हार पाइब दादा, तू सम्हारो वहीं।